जात ही आज हम अपने बिटिया खियाँ जाब, नाहीं अपने नैहरे जाब। इन्हन जौन ह हमार जिउ जियाइ देहे यहाँ, कहिया कि अम्मा एका करब, ओका करब, मारे यहाँ एकदम नरक मचाइ देहे यहाँ। ना खाए देस खाए के देती हैं, ना खाए देस कुछ नहीं, बोल द्या त चढ़े चाही जहाँ आपन कमाब खाब, नहीं माँगब खाब आपन, आ सब आपन भर लेत ही, नहीं आई जइहें वहीं त इन्हन छिनछिनावै लगी। अम्मा, कहाँ जाती कहाँ जाती है अम्मा? का करबू? अरे, कहाँ जात है? नाही, इतना तैयार बताओ ना। एक झोला या बा, ये पैक होता है। हाँ, हाँ, तो देखा जी हमार, बताओ। का हुआ है तोरे झोलवा में, तू पैक करके लेके जाती हम चाहे जौन पैक करत होई, हमरे झोला में देखा जी जात जाओ। ए, कहाँ जाती है? बिटिया किहाँ जाती है? हम जात ही आपन गेहूं चाउर भी भरे हो उसमें? साथी लोटा आपन सब लई लेबै, आपन जाए के का का बतिया है तो बताबू जौन जाती है? तू सही ऐसे करबू त के रहे? का करती है? हाँ, का करती है? गौना हमार गोड़ हाथ मीजा, ना कभो को तेल लगावा, ना कभो कपड़ा ओढ़ना पछारा। मोदी मट्टी के तेलो बंद कइ दे, नाहीं मूड़े में ठोक देती। जब तहा मुँहे न सोझ रहे, 24 घंटा इहे रहे, तो के तहा गोड़ हाथ मीजे? न जिन जा कहत ही। नाहीं जाबै हम। ए, मनिया वनिया, मनिया वनिया ना जाते इनके उनके भेजे। लागत है इनके बूढ़ा जदी भेजे। उन्हीं के भेजे पूरा तबे सही होई। हाँ, जा, हम ना रहबै, हम जाबै। आ यहाँ हमका सब जनी कहत हियाँ, का करे जात हिया, कहाँ जात हिया? हाँ। तो सब जा जी। काहे के ना जाई अम्मा, जानती है? हाँ। ना कौनो चीज करई, ना हमार गोड़ हाथ मीजत यहाँ, ना का कहती कपड़ा ओढ़ना उतार के धई देबो, कन पछरिया दोरिया, आ ना कायदे से खाना पानी देत यहाँ, घरे घरे, घरे घरे, कतौ उनके घरे, कतौ उनके घरे, दुनिया घूम घूम करत हिन पंचौरा, जानू? अरे, उनका करे जा पंचौरा। हाँ, जानू, ये करत यहाँ दोनों जनी। तो बतावा, कैसे रही हियाँ? आ आई यहाँ तो हमार झोला टोवत यहाँ, कहत यहाँ का लेहे यहाँ का? अरे, हम का आपन लेहे यही, कपड़ा ओढ़ना सब कुछ लेहे यही। हाँ, अब भाई आवत यहाँ देखू भाई, दुनिया का करत ही। का भा अम्मा? अब देखा, पूछा, ये दूजी हमका कुछ करत है। इनका कहत है जिन जा, तो इन कहत यहाँ नहीं हम जाब। अच्छा बतावा, इनका कौन चीज की कमी है जोन जाती है, इनसे पूछा। का कमी? ए ना, पूछा कई दिन हमार गोड़ हाथ मीजे, यहाँ गोड़ हाथ पिराता है। गोड़ हाथ तो इनका बतावे के चाही ना, बतौबे नहीं करते, गोड़ हाथ आ ना गोड़ हाथ मीजे, ना कायदे से खाए के लइया यहाँ, ऐसे टाठी उठा के बहाई दिए, कहिए ला खाए अम्मा, इनका कही दे जाओ जिन, इनका कोनो चीज की कमी ना है, सेवा होए इनके। जोन कहिए ओका करबे, कही दे इनसे। जाओ आजी। ये कुछ ना करिहैं दोनों जनी, हम जानी थी इनका। जा जी, अबकी पूरा करबे, सब चीज करबे। हाँ, करत जाती हाथ गऊ। हमका लाए के फिर कायदे से खाना पानी हर एक चीज दे, जा लावा खाना देखी का बनाए यार। जा लावा देखी। चल, इनका जब देखा तावे नहीं धरा करता। हाँ, यहाँ आओ। खाना दिन यहाँ उनका खात है ही खात है। हम तो कहे ना खाई, जना का बहुत मुश्किल से खाए लागी, नहीं जना कहा है नहीं अम्मा मनाए दिन खाए नहीं का अम्मा। बहुत कुछ कहे है। बहुत कुछ कहू ना। पुरनिया के बात माना थी ना, यही बरे। चला भले मनाए दू, नहीं बेइज्जती करौतिन गाँव में। खाए के दे के आई है। ई का हुआ? कब से रोटी, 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 रोटी चिल्लात ही, एको जनी झांकिन नहीं परत यहाँ, हियाँ कबित्र खुला बाटे। हमका जानती यहाँ कि यहाँ रहिए ये नहीं, अम्मा से बैठ के बतला लगे तो होते जब देखा तब। हाँ, अरे तो का खाना दे के तो आ रहे तो का हुआ? अम्मा से बतला दिया, कब से घंटा भर रोटी, रोटी चिल्लात ही। मतलब सो तू कौन इतना नौटंकी हमेशा करत रही ना 24 घंटा। यहाँ नौटंकी। इनके नौटंकी ऐसे। हाँ, सोचनी कब, कौन बात रही कि जल्दी भागी बस। हम अभी इतना मुश्किल से मना वना किया, खाना रहे दे तू सही, हमका जिन मनावा, हम ना मानब केहू। फिर एक नौटंकी और चालू हो जात है इनके। देखत ये अम्मा थाली फेंक के जात नहीं है, बताओ, ऐसे कुछ है ये नहीं। खाई लिहिन, खाए के बाद अब आए हैं। काहे कुछ इनका का कही अम्मा, तू हमारे सबका चिल्लात हूँ जब देखा तब। तू चिल्लात तो है ये, जब खाना न रहे उनकी थाली में। खाना खाए यहाँ और। खाना खाए, जानतू ना, उनका नौटंकी है, एक बहाना चाहत है, समझू कि नहीं? ओ नहीं करे। नौटंकी करे, उनका बहाना चाहिए, देखा, आज खाली पे, अरे मनई रोटी ले लेत हा। रोटी ना ले सकते हम कहा थी, अगर हम सब बैठ के बतलाते तो रोटियां ले ले होतीन। कि घर ना देखे कि उनके घर ना बाटे। उनके घर रहिए। घर आटे ना, तो ले लेतीन उठ के अपन। सोचा थी कि कौन का सामान वामान पैक कर तू हूँ एक ही तो मनई हूँ, तू तो अपन ले खाई ले, तू जब हम सब ना रही। हम तो ले खा ले तो फिर? भैया। हाँ, तो फिर ओहू लेके खाए सकत ही। ऐसे ओहू लेके खाए लेती अच्छे से अपन। तनी अपने पतोह समझावा, समझावा। जानती है, उनके अंदर बहुत नौटंकी भरा है। गई ना, बोल रहा है। चला जाए जा, उनका का देखत है, अब उनके नौटंकी से बाज होई है मनई। चला अम्मा के बैठी रहे है।